अरे, अरे, ये बताओ, अरे, तोरे इतना मन बढ़ गया हो? हाँ, हाँ, का तैं हरदम गुस्साइल रहेली? का गुस्साइल? हाँ? हम बूढ़ पुरनिया मतारी हमार रोटी बनवत हो, और तू यहाँ आके यहाँ बैठल हो। हाँ, देखो, हाँ? तोहार माई बाप बकरी चरावत हैं, बकरी ले गए हैं अब। अरे, तो सबेरे से तो उहे, माई कहा तो कि मुँह फुलौले हो, कनी कहाँ नैहरे जाए बदे। नैहरे जाब ना, हाँ? अगर वो हाल बाटे, दसवीं देखा ना जाबे। तो दसवीं देखे जाबू, तो का मुँह फुलौले हो? का मुँह फुलौले? कुल काम धंधा छोड़ के मुँह फुला के बैठबू? अरे हम मुँह फुला जाई हो, हम मुँह फुलैले नैहरे जाए तो और का था मुँह फुलैले? माई तो कहा था कि मुँह फुलौले हो, सबेरे खाना ना बनौले, कुछ ना कैले। अब माई खाना पीना बनाए के और बकरी छोड़े जाती हो। माई तोहार खच्चर बाई तो करिहन ना, जेकर तोहार माई हम मुँह फैले रहे, हरदम लड़ावी दुखता, उ गुस्सा में है, करिहन ना का। अब भौजी कहाँ हो? भौजी वही कत्तो जाके देखता, काहे ना तो क्यों ना कोदा उंधन ना ताव देवा जाती। ए भैया, ए, अपने मेहरारू समझाई ले। अरे समझावत है भाई। आज का इंस्टाग्राम पे हमके चैटिंग करत है ना, दिन रात हमके छिनारा बात से मार देते, जान ले। हमके अरे तो ये कुछ कर ले। अरे हम तो मोबाइल कहाँ से ले आया हो? कहो। तीन हाथ मोबाइलिया रतिया का इन्हें तू फोनवा में चलावे। इनका ख्याल कायदे से नहीं कर पावत है। अरे हम ध्यान देत है भाई। का देत है ध्यान? ए नाराज हो जात है नहीं, अरे मेला देखा। चलावत है ना। मेला देखे जात हो। ओकर ये कि नहीं है। मारे रगड़ा का मारा तो हर माई हर बकरी हकली ना। हाँ। अरे तो हकी ना, ए, बकरी ना तू करबू तो करे। चलो अच्छा, हम ही ले जाते माई के बकरी तो बांध देत है। हाँ। तू तो नेता के बिटिया भाई ले ना। अरे छेड़े भी दुख ना ले, तेरे बकरी छेड़े। का हो? का हो? का भतरा समनवा का ई नहीं, हमसे ऐसे ऐसे करत हूँ, छिनरा मत हमसे, समझा? बहुत कायदे से रहा, हमें का समझा थे तू? हाँ, गंजिया वाला फोटो हम भेज दे, अपने आदमी के दिखा दे, तो अपने नतिया दे, चुप मार के रहा। अरे? हाँ, तो हम बता देते हैं। पहले तू फोटो डिलीट कर। हम फोटो काहे डिलीट करी? काहे तू फोटो काहे तू रखे हो? भेजला? हाँ? काहे तू भेजला? तो तू नहीं भेजे हो? इंस्टाग्राम पे काहे भेजला? तू नहीं भेजे हो? हम का करे भेजे जाई? अच्छा, ठीक बा, तो हम डिलीट कर देबै। डिलीट करा चाहे कुछ करा, तू काहे भेजला आगे? ठीक आगे बा। तू कहला, "I love you भौजी, हम तुमसे प्रेम करते हैं", तू का कुल भेजले रहला है? तू नहीं भेजत रहू हम का? का भेजले रहे हो? हाँ? तो बस एक दिल लगा तहार भेजले रहे, और तो कुछ ना भेजले रहे। अच्छा। और का भेजे रहे? ठीक बा, तू कर, हम समझाई दे, एक दैया आप करबू तब हम ठीक ना खाए। और ठीक का खाए, अब तू तो खुदा करत बा मुँह अंदर अंदर। छिनरा, छिनरा यहाँ से। काम करे के खाली हम करे, बूढ़ा करे। एक ठे तो कोई चिगरी जौन एकर एक मेहर अउआ, मेहरी के लेके जब देखा तब पालिश लगावल करना, चाटल करना। खाली हम, हमार बूढ़ा काम करी। और उनकर एक ठे जौन मोटकी भैंसिया चाची आई नो, और एक ठे मेहर। जंगले में आग लगल, फूल लगल, फूल करत हम ही करत। हमार बूढ़ा बस खाली नया जन फैलौले आई। नहीं तो बताई हम बढ़िया से। काहे कैसन बरबरात है यार? काहे ना बरबराई? काहे ना बरबराई? बस ई बताओ। उ ना करी गोरकी बनी? काहे गोरकी बनी ना करे? बस बाबू ऐसे करिए का? तो हमन बूढ़ा हमार गैया लसारत है, भैंस कोवा ना फिर पानी ना आवत है। और चिकन की जब तक आता बैठल रहला, कुर्सी तोड़ला, बता दी तो हम, हाँ? वो जल के ना करिए ना, मार के हाथ वाला तोड़ के नहीं पहुंचाई दे। नहीं यार, पहुंचाऊ तू ना, ताजू कपारे पर ना चढ़ू रे, तू कपारे पर जो चढ़ के टाटो मचावत है। ए, कैसन बात है, ये झगड़ा करत हऊ, हाँ? पतोह झगड़ा ना करते। हाँ, आवा यहाँ रहा, आई हो रहा। तोहरा पतोह तुम घर करती, हम ना रहे का? नहीं, हमसे लड़ाई नहीं है। हाँ? हम लड़े आए हैं। तो कहू तो मैं सुना है ना। कहाँ कैसे का तो फिर आए लगा, छक, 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 लुगा पड़ाव की चलते हुए। अब हमरा पतोहिया काबू तो हम छोड़ब का हो? तो हाँ? कहाँ से कब अरे, ए पुजवा, तोर पतोह तू रानी बन के बैठा, हमार पतोह का हम गोरू चौका गोबर हिला का करत चिल्लात हई। हो? का चिल्लात हई? जैसे चिल्लात ना है। बराबर वाला है, बर्तन माजे ला ना है। चिल्लात ना है। वो झाड़ू लगाए, खाना बनाए तो आए। शासन करा नहीं तो एक दिन रोज हाँ। फुर हो जाई। हाँ, फुर। अब हम जाकर मेला देखा है। उड़ जाई। मेला देखे जाबू, जहाँ नाम कहो नहीं है, मेला देखे ना, खा नहीं आए हो मेला देखे। ए चाची, ई बतावा, इतना दिन हो गल, हमार लड़का है तो इतना बड़ा बड़ा और कबो मेला ज्यादा मन बढ़ाबू पतोह के तो भाई भैया ना फुर्र हो जाई, तो बाद में का तो हमार पतोहिया फुर्र हो जाई। ए, सुन रे, हमार पतोहिया गोरू, चौका, गोबर, हिल्ला, सबके टाइम से रे, तू घरे खाना जो नहीं तू मर जाता। टाइम से सबके हाँ। अच्छा, ई बताओ, तोहरा ना लगत है? खाना शुरू होत है तो आए हाँ। ये थोबड़ा लेके आए हो, कि खा होता है। अरे, उल्टा पल्ला लगा ले, हाँ। लिपस्टिक लगा ले, तोर दीदी अरे, तो के डरबू, तो हाँ, ये बता के लोग, के के देखाई लगा के, हमार भतार है यार, तू के के देखाई रे? आदमी देखाई। आ, देखाओ, आदमी के देखाती को आदमी ऐसा होता है। चटना होई तो चाटा ले। बेले चाची, वही जो ना जानना पहले को ना, वही वही के मतलब अरे देखावला। बहन, तो बच्ची ना फुकौना। छिनरा वही के, वही के, जब देखा तब वही के। का? हमारा बोला के तोरे कह दे। बाप भाई के विदाई कर दे, जाने के नहीं। अरे, मत ना बोला, हम तो नैहर जाई। हम तो नैहर जाई। नैहर भतार के चले जाई। सास पतोह हर कुछ भी कर, तो सबसे कहा। हाँ, तोरी ना हमार पतोह होत ना, यही झाड़ू झाड़ू ओकर मुँह कूच जाई। अरे, हे हमार तो पतोह। एक सच्चाई एकर और रखे निकल गया। का? मालूम है? चला, लेटर लिखल है। तो कुंडा एक है। हाँ, देखा, चिट्ठी देख ले। ये देख यार, चिट्ठी लिखले हो एकर लभर। अरे, अरे, हाँ। अरे, कौन लिखे हो? भेद खुलत हो। का लिखल, पढ़ के सुनाओ। अरे, इतना बड़ा खर्रा हो। चाचियों के पतोहू का धोवन है ई? अरे, बाप रे, इतना बड़ा खर्रा लिखले हो। इतना बड़ा एमन का लिखल हो, जानती? अरे, बाप रे। मैं आजाद लिख रहा हूँ, खता खून से, स्याही मत समझना। अरे बहनी, सच के तो हम सुना हो। हाँ, देखा, दूध का ढोल नहीं। पढ़ा, बतावा दे तो। चुप रहा बूढ़ा, पहले पढ़ा दे। अरे दूध का ढोल है। एकर मतलब तो रात भर पढ़त ही है कुल, तब तो सही पढ़बी। अरे तो कुल, अरे हमारे भतोहिया नहीं, गोड़वा का धोनवा है। अरे, हमें लड़कियां के साथे तो धोखा करते हैं। अम्मा, सुने। तो हम ऐसे मत के अरे, महाराज जी देखे, महाराज जी देखे, हम ना। ए, चाची, इतना ही नहीं, यदि सुतल अगर खिड़की हमसे पूरा ढेला मारत रहा। कौन ढेला मारता? तू घर वालू। हाँ, जात रहा, हम अपने आँख से देखे, छते पर देखना तो भागना धाने खेते में। अरे, अरे, हम बतायो ना। काय बोला रे? और बदे तो चोरी, चोरी बोला। अरे, अरे, मजाक, मजाक, का कह के हैं, बड़ा चिल्ला के। पहले हाँ पकड़ा गया, और का? एक लेटर दे है। ई का तोहरा राइटिंग तो हो, हमार तोहरे लिखल हो। ऐसे हमार बदनामी जाबू वहाँ लहर्रा लूटे मेला जात रहलू ना, गुस्साए लालू। बाहर हम गुस्सा निकाल ले। 10 दिन से इंस्टाग्राम पे अरे बाप रे बाप। समझाई लो ना। इंस्टाग्राम पे लेटर लिखत हो। हैं, बड़की लेटर लिखत हो। तू मांगे हो। चोरवा सर हो जाई। तू मांगे हो। बाप रे बाप। लेटर हम ऐसे अरे भाई, हम जाते हैं ना। कैसे, कैसे तो दूसरे का हमारे लड़का तो शौक ना पूरा कर जाता है। ओ बप्पा। हैं? हमारे लड़का तो शौक ना पूरा कर जाता है। तो दूसरे का हमारे लड़का का, का कहे जाए तो हम आगे ना बताई। ना बताऊँ? ना बताइबे तो। अरे, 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 मार दे, अरे, मार दे, अरे, अरे, अरे। देख रहे हैं इनका? देखे मार के भगाओ ले। हाँ, पहुँचाइए। हाँ। चला, ठीक। चला, चला। चला, घर भतार आई, चलो। हम तो संग, हम जाबा ना। कैसे ना जाबी ते? हम जाबा ना। कैसे ना जाबी? हम जाबा ना। तोके हम यहाँ रहन दे। हमें काहे बियाह के लेके आई? तोके रहन दे। तोके बियाह के लिए ले तो का दूसरे के संगे सुनता रे? हम दूसरे संगे सुनता ये बताओ, का करी? बताओ, तोरे समझ नहीं आवता करे, उहाँ हमार जेठान, ओकर पतोह हमार इतनी बेइज्जती करे तो लाज तनको को जब तहार लड़का हमके ना देखी तो हम दूसरे के ना देखब हो? काहे ना देखे इतना दूर रहू, हाँ? हाँ? हमारे लड़के ना देखा, तोहर पड़ोसी देखत रहा है। तोरे बात तो नहीं ना। ए, रोज जाए के देखत रही ना। के के देखत रहे? आजाद बाबू के। आजाद बाबू के? झूठ बोलू ना, तो तोहे हम आजाद बाबू के तू जिन चक्कर में पड़ा, तू अपन सहूर सिखा। बैठा, बैठा। हाँ? पहले अपन सहूर सुधार। अब हम इनके सुधार के छोड़ब। हाँ। ये बता, त रहबे कि ना रहबे? अब काहे ना रहब? जब आल है बियाह शादी करके रहा है, भी दुकाली का देख, फेंका भी दुकाली। त कौन कमी है जो तो दूसरे दूसरे के जहाँ मुँह मारत है? इनका मन ना करत, अब खोल के बोल दे है ना। का? अरे, ई का बकबकात है, ई खाली हरखा एक के। अब हे मतारी, सुना पहले, ई खाली ना अपन जान बचावत हो। सोचत है हम ऐसा तैसा मन ना करे तो केकरो से नहीं हो, जब बोलाए लगे तो कहे जाते हैं हम बाहरे सुते हैं। जब इन हमारे लगे ना सुतियन तो हम इनके लगे रहब का? ई रात गर्मी में थोड़ी सुतब हम। हाँ, गर्मी लगे हाँ, तो हम जिंदगी भर बाहरे, जिंदगी भर बाहरे सुतल है तो हम घर में थोड़ी सुतब। हाँ, तो एसी लगा दा। बाहर तो हूँ जावा कर के रहा था, तो लाज ना लगा, तो दूसरे दूसरे लड़के के साथे जाबे। अरे, खाली एक बहाना है, का ढूंढे क्यों? करे है, सुना थे तो ना, अरे, मकान झगड़ा हुआ था, तो हम पड़े थे, गोदिया ले लेती रे। ए, चाची, हाँ, बैठा तनी। मन नहीं करत। चाची। अरे, बचवा का चली तनी हमार, वो है, वो साँड़ रहल हमरे खेतवा में। मारे चरगोजी, देखे है तोरे घर में बड़ा कड़, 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 कड़। अरे, कड़, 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 का हो? हम तो बड़ा तेज कान लगा के सास पतोह सुना लू। के? हाँ। हमरे पतोह को ना लगू रहा तो हम गोदिया है तो जैसे सड़वा मार के सुताई दे। ओइसे तोहू के सुता देब। तब पतोहिया मारे वाला टेढ़ होइ गइल हउ ना। ए राड़ा, ई हमार बचपन हम देखा मत जा, हम घरे जाबे ना करब। हाँ, तो अब कायदे से रहबे कि ना रहबे? हाँ, हम कायदे के रहब। रहबी ना? ऐसन गलती ना करबी? ना, जब तू हमरे लगे आइबा, हम तुम बतियइबा, ए भैया, हला, ए, ऐसे ऐसे करबा, हला, ये गोदिया ले ले, अगर तू ना, अगर सुस्त रहला, ये गोदिया ले लिया। तोहर काम में आई, राती के एक चाहत एकदम छटकार। चल, अच्छा, ऐसा है ना? हमार माँ दवाई देहे है। तोके अब जौन का चाहती हम उहे करब। चल, ठीक है। ठीक है? चार दिन खाए से बाहर यार। हाँ। हाँ। चल, जौन हो तो, तोर हम पेट भर देत है अच्छे तरह से। हाँ, कहूँ का कहबी कि चल। चला, ठीक है। चल, कायदे। अब केहू के ना दे। हाँ, ठीक हो, चल। चला, अच्छा, ठीक हो, जा तू, हम एके तई देखत हई। जा देखा भैया, ऊपर पड़ जाएगा।